का बताई भैया, ये गाँव क मेहरुआ जज्जियो हमार आजिज होइगा। ये सब हमका परेशान कइ डारी। दुइ बिनवा हम बोए बैठाइ दिन ना कि हमार लड़के कहूँ तूर लइ जावा करे, सब्जी बन जाई, लेकिन ये नाहीं राखिन कि हमरे घरे कहूँ दुइ जून सब्जी बन जाए। अरे हम देखा रहा कल निहाल तिवारी तूरत रहे। उनहु दारी जरा हिये चले आया रहा। हाँ, निहाल तिवारी तो निहाल कइ दिहिन। आवे दियो, अब कल खड़न जवाब जैसे ही निकले, उनका गोड़वा तूर डारब, उनका हम ना छोड़ब, चाहे जौन हुई। भवानी फाटि परे मनइन ऊपर। अरे पूछो ना। अरे मोर बहिनी, उनका नाहीं मिला, उनका और कौनो खेत नाहीं मिला, हमरे खेतवा मिला। अब का बताई, हम उनका अब कल ना रहा, देख ले तो बतायो तू भैया। आई जैसे देखइहैं तैसे बताई भौजी। अब कल तू देखे रहे रास्ता पावे, और ये गाँव मेहरुआ है, ये जगतापुर गाँव मेहरुआ है, देव आजिज कइ दिन ये ले है लोटा पानी। गाँव, बिच्चे गाँव मेहरुआ नाहीं रही, वह किनारे क मेहरुआ रही। कौनो किनारे खुआए, ये लोटम पानी ले है, आइ जइहैं मेड़े बैठ जइहैं। अरे, यकीन हमरे ननके बाबा हैं, उनके यहाँ आजू तूर ले जाते हैं हम देखा। अरे, उनहु जीव आजिज है, मेड़े के खेत पर जाते हैं। अब का बताई, अब वहाँ से लोटा लेके आई हैं। अरे, हम हो अब आए हैं बच्चा खेत। अब आवे दियो, सास का हमरे आवे दियो, उनका देखाई जब कि का किहन है। उनके कहे से हम बैठावा रहा। आ एक ठोरे कुंदरू, बैठो। हम नाहीं खाइन है। बैठो, बैठो। अब हमरे रहाई से नाहीं होत है। अरे बैठो भौजी। अब का बताई? भौजी, ई बताओ, हाँ, बताओ। भवानी फाटि परे मनइन ऊपर, ये मोरे बहिनी, अरे वो उखर पर है। वो उखर पर है। हाँ। दुपहरिया में। दुपहरिया में उखर पर है। दुपहरिया में। उनका पानी ना मिले। अब हम का कइ डारी? अरे तो पानी ना मिले तो का दूध मिले? अरे कुछो मिले, लेकिन वो रह पानी ना मिले। पानी ना मिले। भौजी। बताओ हाल, ई कुंदरू एक नाहीं बचे, बतिया भी निकरी नाहीं, और सब तूर ले गए। नहीं, काल हम देखा रहा, बतिया लाग रही माँ। सब मनई ले गए, लोटा पानी लेके आवत है, और वहीं बैठत है, जनियो कि खेते का है, और लोटन तूर ले चली जाए कुंदरू। या बात, या होशियारी काम। हाँ, अम्मा हो। ओए अम्मा, खेतवा तो चली आओ, देख लियो, कुछ नहीं बचा। चली आओ। अब बाकी नहीं रहेगा। अब ई का भाई, लाग है कुंदरू ना? अरे लाग तो है, अब काल बतिया गिरी है, पर ये सब तोरिन है। अच्छा, वो सही कर रिसियात रहे हो तो हम जानो कुल पनाई ले गए। अब हम जाई थे, सास का अपने बुलाए लेके आइबे, तब उनका हम देखाई। अब हमहू दिशा मैदान जाबे। अच्छा, तो ठीक है। लोटा लेके। अब हम पहले जाई थे। हाँ, जाओ, निपट के आओ। अब हम जाई थे। अब तो हम चलते घर। जवान जवान पतोहिए सब दहला मारत ही, यहर वहर सब घूमत ही। अब हम बूढ़ पुरनिया हियाँ देखो। देखो बहिनी। अम्मा हो! का वहाँ दहला मारत ही हो? दहला ना मारी थे, दहला हवंदा मारी थे। खेतवा गई ना देखे। का होइगा खेतवा में यहाँ? कुछ नहीं बचा। का होइगा? जगदापुर के मेहरुआ कुछ नहीं राखिन, खेत में सब खतम है। तब चलो देखी चले। चलो खेत में देख के एको भुटिया नहीं बचा, ना कुंदरू बचा, ना तरुई। चलो ये खाई दियो। अब दो आदमी और गाँव को लाई लियो, उनका को दिखाई दियो चले कि का कइ डारिन है। चलिए, तो भैया, तू हमारे चलो खेतवा देखियो। चलो। ये मेहरुआ आदमी जगदापुर के नहीं राखिन कुछ। देख लियो। उनका मेहरुआ बड़ी बदमाश। अरे बहुत ज्यादा तो देख लियो, चलो। आए, अजी का हम नहीं रहा सोत है। अरे भैया, चलो, हमरा खेतवा देख लेते हूँ। आओ, रातों दिन रखाई तब हम। और हुआँ खेतवा हमारा सब तूरी का बच्चा, चलो तनी देख अम्मा हो, ये का ना ले जाए, सनकी मनकी हमरे साथ करे लागत है। तब तू यहीं रुको। हम कौन सनकी मनकी करी? चलो देख के आई। सनकारे ला। अरे भवानी, रातों दिन रखावा, रातों दिन हो चैन। अब देख लियो हाल कि कौनो मेर हमार बचा नहीं। ये पता नहीं कहाँ सब रहत हैं, लड़कवे नहीं है यार, ये हरो हाल पता नहीं कहाँ छठियान घूमत हैं। अब बताओ, ये सब कुंदरू आए, यही सब छुतिहरवे तूर लिहिन चली गई। अब की का करी आई, जब कहीं देखबे नहीं किनिन है, तब का करी बहिनी, की का करी आई? ओ बड़की! का है अम्मा? कौने किनारे तोरी का? अरे यहाँ पच्छू किनारे देखो। तो चलो देखा, देखी। एमा कुछ नहीं बचा। चलो देखा जाए। चलो। अब तू दाढ़ी जरा हमसे दूर खस के रहा करो। क्या है बाबू? ए, ई दाढ़ी जार हमरे भौजी के धक्का मार के तू यार। हाँ। धक्का बाजी तो नहीं मारे। देख लियो, का बचाई मोरे राम, सब तूर लिहिन। हाँ। यह दाढ़ी जार रहा, यह दाढ़ी जार रहा तू राम। अब तू कहाँ चली? यह दाढ़ी जार रहा। हाय तोरे बगले ठाड़े ना हो पाए। हाँ, तू जाओ। अब देख लियो, अब कहाँ चली जाई। ई दिखाई देख लियो। ए भैया, तुहूँ देखो, ई गाँव के छुलाछन सब आई तूर लिहिन चली गई बच्चा। आय काकी। कुछ नहीं बचा, आय भैया। बचा कुछ नहीं माँ। कुछ नहीं बचा, सब उजाड़ दिन तूर डारिन, अब हम का करी? ए काकी। ए मोए भैया। यह दारी जा रहा है, यह। ए काकी। ए भैया, तू कोई देखे हो? हम देखा रहा। का? एक जन का देख पावा। एक जन निहाल तिवारी हैं। हाँ। उनका हम देखा रहा। अच्छा। और एक मझिलके हैं एक जने, हाँ। वो तूरत रहे। हाँ। अम्मा, डल्ला देखा रहा, वहाँ दारी जा रही एक दिन तूरी से। ए काकी, सुनाओ। हाँ। इमा तोरे कुंदरुआ में कोई देखात है वो दे वहाँ। हाँ, कोई पहुड़ा हम देखी जाए के। जाओ, जाओ, देखो जाए, कोई पहुड़ा होई बच्चा। ए काकी, जाने नहीं। हाँ। वाह रे मुखिया। ए हमार काकी, जाने नहीं। हाँ, बच्चा। या कौनो तूरत रहा बोरिवा में भरे है माल काफी। और छोड़ चला गया कोई देख अरे ले तो। कोई आएगा होई, देख लीन रे दादा, ई गाँव से ई जा होई गइन अब हम, ई गाँव से ई जा हन। ए भैया, ई गाँव बड़ी सब छोलहा छे। अम्मा, कोई यही है टट्टी, कुछ बड़की कहत है। भौजी हमरे कुछ कहत है। कोई यही है टट्टी, तब वही लोटम भर ले जइहैं। कोई यही है भैया वहाँ रे, तब ए भैया घासी अचरम लुकवाए ले हैं, तब अब कहाँ ले बूढ़ा, बूढ़ हम हन बच्चा, देख नाहीं पाइत है दूर ले, तब अब हम का करी बच्चा, इमा अब कहाँ ले रखाई? तब यहाँ से हम कहित है। का कह डारी अम्मा? कहित है कि सारा दिन वहीं थे रहो, जैसे हम चले नहीं मानती है। कोई ना कोई हमरे पाछे चल देते, तो हम का कह डारी? या वहाँ ठेलहुन से नजर लड़ावे चली जात है या। तोरे मेर तो ऐसे तो चल जाते, जैसे हम चली तो पीछे दो तीन हमरे साथे तो हम बताओ कौनी ओर से खराब हम? खराब हो जानी। तनी तू सहियार के देखे भाले रहे हो। तो ठीक है, हम देखे भाले रहे हो। तनी खाया को बनाओ। ठीक है, ठीक है। ठीक है, हम हो जाए। बाबू चलो।